बताओ बहिनी, ना दिया आया बा, ना कलसा आया बा, ना पूजा पाठ के सामान आया बा। समझिए में ना आवत बा, नवमी के पूजवा कैसे होई? का हो ए जीजी, तू इहाँ बैठी हयू, पूजा पाठ के तैयारी नहीं करबू? का तैयारी करी? सास के रहत भरे में हम लोग का तैयारी करी? अरे अखिया के आन्हर होइ गइन, कनवा के बहिर होइ गइन, का उ देखत नहीं कि तैयारी करे के बा? नवमी के पूजवा के बारे में हम लोग के बताइए कि उल्टा हम लोग उन्हें बतावे जाई? अबे ये खाए के कह दो, सबसे पहले दौड़ के चली अइहैं खाए खातिर, तब नाय कहे के पड़ी अम्मा चल के खाए लो। खानवा देखते उनके जिभिया लपर लपर करे लागत है। अब तहीं बताओ छोटकी, दुइ दिन पहिले में अम्मा से कहे रहे, "ए अम्मा, नवमी पूजवा में कलसा, दिया, पूजा के सामान मान कुल लाके धे देव।" अबहिन तक कुछ लइबे नहीं किहिन। वही दिनवा तो हमहू अम्मा से कहे रहे, "ए अम्मा, पूजा के सामानवा लाके कुल धे दियो।" कहत रहिन, "हाँ, लाके धे देब।" अब ना लाके धरे तो हमें हम का करी? अरे चार घरे अम्मा आवत जात हैं, देखत ना हैं कि सबके घरे कलसा, दिया, पूजा के सामान आवत बा, तो उन्हों तो अपने घर में लाके जुगाड़ करे के चाही। जानत है छोटकी, अम्मा एक नंबर के कंजूस और चालाक हैं। सोचत हैं अगर कुल पैसा हम ही एहमे लगाए देब, तो एन्ने काव लगइहैं? अगर एन्ने कुल पूजा के सामानवा लेके अइहैं, तो हमार पैसा बच जाई। हाँ? ए जीजी, कहाँ गइन बूढ़ा के बिटिवा, कहीं ना देखात हइन? अरे बहिनियो तो वैसे हइन का, माई से कम हइन का? जैसे माई वैसे धिया, जैसे काकर वैसे बिया। उ माई बिटिया एक्के जैसन हइन, घर दुआर से कौनो मतलब ना रहत है। एक बात कही जीजी, देखो बुरा त ना न मनबू, हम बहिनी के देख के जरत ना है, तबो तुमसे कहत है। जब नवरात्रि के पूजा आवत है तो बहिन बिटिया के अपने नैहरे ना रहे के चाही, ससुरारी चली जाए के चाही। हमरो नैहरवा में तो नवरात्रि पूजा होत है, लेकिन हम नैहरवा में ना जाइब, काहे कि देवी भवानी हमरे घरे आए हैं तो अपने ससुरारी में रही कि नैहरे जाइब? कौनो समझदार मेहरारू तो ऐसा नाई करी कि अपने ससुरारी के पूजा छोड़ के नैहरे में रहे। बहिनिये ऐसे करत हईन, ससुरारी के पूजा छोड़ के नैहरवे में रहत हईन। अब अम्मा भल वैसे ही हईन, कह ना सकतीन अपने बिटिया से कि ससुरारी के पूजा छोड़ के का करे नैहरवा आया है। यही से तो बहिनी के एको लड़का बच्चा अबहिन तक नाय भइन। अरे जब माई के आशीर्वाद लागी तब न लड़का बच्चा होइहैं। इतना दिन बियाहे के होइ गए लेकिन अबहिन तक कौनो लड़का बच्चा के मुँह नाय देखिन। चल छोटकी, हमही दुनो जनी मिलके पूजा के तैयारी करी। पता नाई उ माई बिटिया मिलके पूजा के तैयारी करबो करिहे कि नाई करिहे, कौनो ठीक नाई बा। अबहिन माई के चढ़ावे के लिए एक ठो चुनरी तक नाई बा, उहो तो लावे के होई। का पहिर के हम लोग पूजवा बैठिब? हमहू लोग के पहिरे के लिए तो कोई साड़ी वाड़ी नाई बा। जाए दे छोटकी, ना होई हम लोग के जौन अलमरिया में सड़िया बा उहे पहिर लिया जाई, लेकिन देवी माई खातिर चुनरिया लवही के पड़ी। पैसा कौड़ी कौनो ना कमी बा बूढ़ा के लगे, लेकिन तबो कंजूसी देखावत हन। का करिहे, कुल पैसा कौड़ी अपने संगा लेके जइहे का? केहू लइके गा है कि वही लेके जइहे? अरे जाए के पहले अपने बिटिवा कुल दे वे के तब जइहे। देखते ना हम लोग के ननदिया के, बूढ़ा के पेंशनवा लेवे के लिए हर महीने में पहुँची रहथिन। दू दू ठो बेटवे कमात हन, तबो बूढ़ा के हरदम कमिए लागत है। अब पेंशन अलग पावत हन, लेकिन बिटिवा के देवे खातिर सब कुछ जुगाड़ हो जात है। जाए दे छोटकी, चाहे बूढ़ा करे या ना करे, हम लोग तो करबे करी, काहे कि बूढ़ा तो बीत बिताए गए और हमरे लोग के चार ठो बाल बच्चा है, अपने बाल बच्चा के लिए पूजा पाठ तो करबे करी। ए जीजी, तनी एक दाई देख ले तू, फूल माला बढ़िया सजाए है कि ना सजाए है? जौन सजाए है ठीके सजाए है, अकेले जौन तोसे होए बना सजाए दिए ते। सास ननद के तो पूजा पाठ से कोनो मतलबे ना है, तो जितना हम लोग से होए बनत बा उतना हम लोग देवरानी जेठानी मिलके करत है। ए दुलहिन, देखो पूजा के समनवा कुल लाए दिए है। अरे अम्मा, बजरिया से पूजा के समनवा तू लावे गए रही है, एको आखर हमसे पूछी है का आई का ना आई? कब ई माई बिटिया पूजा के सामान लावे चली गइन, कुछ पता ही नहीं चला। नवमी के समनवा का माई के तुमसे पूछ के लावे के होई? जैसे लागत तो हमरे माई तू ही सिखाई हुआ कैसे नवमी पूजा किया जात है। हाँ? जाए दो जीजी, पूजा के समनवा लावे से मतलब, चाहे अम्मा बताए के जाए, चाहे बताए के ना जाए, लाए दीन तो। देखे छोटकी, बेकारे अम्मा बहिनी के बारे में हम लोग इतना गलत सोचत रहे हैं। उ कुल तो ठीक बा जीजी, जौन बहिनी अपने ससुररिया के पूजा छोड़ के नैहरवा में पड़ी है, का ई सही है? सही तो ना है, ई कुल के बारे में तो अम्मा के सोचे के चाही। हम लोग तो भौजाई है, ननद के भगाऊ तो ना सकित। तब जीजी, एक बार समनवा तनी मिलाए लिहा जाए, कहीं अम्मा से कुछ छूट उट ना न गए। हड़बड़ी में कुल समनवा लेके आहिन, कहीं कुछ छूट उट ना न गए। ए अम्मा, वैसे पूजा के समनवा में काव काव लेके आए, तनी बतैबू, हमहू लोग तनी मिलाए लेई। हाँ? काहे, तुहें हमरे माई पे भरोसा नाय होत बा का कि कुल समनवा हमार माई लेके आए हैं? ए बहिनी, बात भरोसा के ना है, जिज्जी के कहना है कि कउनो समनवा कहीं छूट ना गए होए। अब समझिउ बहिनी, यही मारे पूछत रहे हैं। अम्मा हो, समनवा में काव काव लेके आए हो, तनी बताई देतू ना। ई तो हइन आजकल के पतोह, सास के बात का तनको भरोसा करबे नाहीं करतीन, जब तक अपने अखिया से नाहीं देख लेइहैं। तबो दुलहिन जब एतना पूछत हो तो बताई देत हई, बिटिवा के हथवा में तो कलसा बा, देखते हउ। आ जउन झोलवा लिहे हई, ओहे में अपने बिटिवा खातिर एक ठो चानी के पायल लइ दिए हई, जउन नौमिया के दिना हमार बिटिवा पहिरी। और पूजा के सामान में देसी घिउ बा, दिया बा, फल फूल बा, अगरबत्ती बा, कपूर बा, अरे बहुत कुछ सामान लिए हई। का हो अम्मा, कुल समनवा त लेके आयु, देवी जी के जौन ओढ़ाई जाई चुनरिया त लेके अइबे नाहीं किहू, आ दियवा काहे न लेके आयु? कुल समनवा हमार माइये लेके अइहैं, तू लोग का करबू? खाली आपन आपन पैसा बचइबू। का हो बहिनी, का हमार तोहार लगाए हउ? ई जौन कुल एतना तैयारिया किए है, का तोहरे ससुरिया के पैसा से किए है का? घर के पूजा में हमार तोहार का, सब केहू मिल के पूजा करत हिन। अरे जिज्जी, तोहार भला भई, बहिनी कहियो नवमी पूजा में अपने ससुररिया में रही हईन कि जनबे करिहैं नवमी पूजा में का का सामान लागत है। देखत ना हउ, चुनरी और दिया लेबे ना किन, लेकिन अपने माई से कह के अपने लिए पायल जरूर लेके चली आइन। का हो अम्मा, अपने बिटिया खातिर तो पायल ले लिहू, और नवमी के दिने हमरे लोग का पहिरिब, कुछ सोचे हउ? लाओ पैसवा हमहू लोग के देव अम्मा, हमहू लोग बाजार जाके अपने लिए साड़ी ओड़ी ले लेई, का उहे पुराने पहिर के बैठी हूँ? बहिनी के लिए पयलवा लेके आयु, लेकिन पतोहियन के बारे में सोचिउ है? लाव अब से हमें पैसा दे दो, हम लोग अपने हाथ में खरीद लेब। तू तो हमरे लोग के लिए लावे वाली हउ ना, तो कम से कम पैसो दे दो, जाके हम ही लोग लेके आई। माई रे, 200-200 रुपयवा दुनो मिली के दे दे, जाके सरिया लेके चली आवे। 200 रुपयवा का करिब लेके? 200 रुपया में आजकल कहीं साड़ी मिलत है? देवी जी के चुनरी लेब, वही में तो 200 रुपया लग जाई, तो सड़िया कहाँ से लेब? देखो दुलहिन, ऐसे ज्यादा तो हमरे पास पैसा ना बा। अगर तोहरे लोग का सड़िया लेवही के बा तो अपने पैसा से मिलाई जुलाई के ले ले जाओ। बिटियवा के पयलवा लेवे के दाईं तोहरे पैसवा रहा है, अब पतोहिया के सड़िया लेवे के दाईं तोहरे पैसवा ना बा। हे दुर्गा माई, तनी बुद्धि देव, बुद्धि देव। हमें नाही, बुढ़िया के देव, बुढ़िया के अक्किल तो घास चरे चला गवा। कहवा से आवेली कालिया मैया, कहवा से शीतल मैया हो। ए सखी हो, कहवा से आवे दुर्गा मैया की शेरवा के सवारी कई के हो। सखी हो, कहवा से आवे दुर्गा मैया की शेरवा के सवारी कई के हो। पूरब से आवेली न काली मैया, पछुए से शीतल मैया हो। सखी हो, उतरा से आवे दुर्गा मैया, तो शेरवा के सवारी कई के हो। सखी हो, उतरा से आवे दुर्गा मैया, तो शेरवा के सवारी कई के हो। ए जिज्जी, तनी तुहू देवी माई के पचरा गाओ। काहे ना पचरा गाइब छोटकी, 9 दिन तक बरत उपवास किए ही तो पचरा तो हम जरूरे गाइब। कहवा है मैया तोहार नैहर, तो कहवा के ससुर हो। कहवा है मैया तोहार नैहर, तो कहवा के ससुर हो। मैया कहवा है तोहर स्थान, दर्शन हम अइबई हो। मैया कहवा है तोहर स्थान, दर्शन हम अइबई हो। मथुरा में है हमर नैहर, गोकुला में ससुर हो। मथुरा में है हमर नैहर, गोकुला में ससुर हो। बेटी विंध्याचल मोर स्थान, दर्शन तुही आइउ हो। बेटी विंध्याचल मोर स्थान, दर्शन तुही आइव हो। कुल तैयारी कइ लिहू दुलहिन? कुल तैयारिया तो होइ गए। एक सबेरे में से उठ के हम और छोटकी अकेले में तैयारी किए है, ना तू कुछ काम करवाई, ना तोहार बिटिवे कुछ काम करवाई। आज नवमियो के दिने तोहार बिटिया ई घरे उ घरे घूमत नजर आवत हईन। जाए दो दुलहिन, आज नवमी के दिन तो घर में कचर कचर ना करो। पूजा पाठ में कचर कचर करे से कहियो बरक्कत नाय होत है। तोहार बिटिवा जौन ससुररिया छोड़ के नैहरवा में पुजवा में आए हैं, उनके ससुररिया में बरक्कत होत होई? ओकरे ससुररिया में बरक्कत होई कि नाय होई, तू काहे चिंता करत हिउ? ससुररिया वाले समझिहैं ना। तू ही तो अपने बिटिवा के बिगाड़े हउ, खाली आपन भला देखिउ, अपने बिटिया के ससुरार के भला ना देखिउ। रहि गए आज नवमी, यही से तुहे तोहरे बिटिवा के कुछ नाय कहत है, कहीं दूसर दिन होते ना बढ़िया से बताए देत। पता नाई कैसन तू सास हउ, ना तू अपने पतोह लोग के पूजा करे देबू और ना अपने बिटिया के उनके ससुरारी पूजा करे देबू और ना अपना ही पूजवा करबू। वैसे ही पुजवा के लिए कुल समनवा लेके आए है। आधा तिहा तो सामान लेके आयु है, बाकी के समनवा तो हमरे लोग के लावे के पड़ा है। रोज तो हमार तोहार करबे करत हू, पुजवो में नाई छोड़ती हू, हमार तोहार किहा करत हू। जान बूझ के आधा समनवा लेके आयु है अम्मा, का हम नाई जानते? वह पैसा खपट के बिटिवा खाती अपने चानी के पायल ले दियु है। अरे पूजा के दिने तो कम से कम कंजूसी ना देखावा करो। समनवा लावा करो तो पूरा लावा करो, और नाहीं कह दिया करो समनवा हम ना लाइब तो हम ही लोग लेके चली आइब। लेकिन जौन तू आधा तिहा समनवा लेके आवत हू, ठीक नाहीं करती हू। पूजा पाठ के सामान भले तू कम कर दिहू, लेकिन बिटिवा के लिए पयलवा लाइब जरूरी रहत हुए। यही से तो तोहर बिटिवा आज तक एको लड़का के माई बनबे नाहीं कीन, और हमरे लोग के देखो चार चार लड़का के माई होइ गए। काहे कि हमरे लोग के मन में कौनो कपट ना है, सही मन से देवी माई पूजा करी थे। 9 दिन के कड़े कड़ उपवास किए है, समझियो।